कहो भैया। हाँ। हम लड़की देखे ना आई, लड़का देखे आई। अरे यार भैया, हमहू लड़के देखावत ही। का रे, मुँह खोल, मुँह खोल। का जीजा, हमरे बियाह होई ना? हाँ, बियाह होई। हाँ? हाँ, बियाह होई? हाँ? ई का करत बाटा तू? जैसे सोचले न रहनी वैसन धनिया मोर बाटे, बहुत जाँगर चोर बाटे हो। इतना बेकार गाना गाया, मगर कुछ बोलब ना आज हम। काहे के भैया? चला घरे, घाम होई गया बा। अरे आज कैसे सियारे के मुँहे राम राम निकरत है। वो असल में हमरे अम्मा फोन करे रहीन ही। हाई कमान से फिर कौन आदेश आए है, बतावा? देखुआर आवत बाटेन। देखा भाई, हम एक बियाह कई के रोवत हई, हम दोबारा बियाह उआह ना करब, बता दे अपने अम्मा से। सुना पहले, ता बियाह होबो ना करे। तब? हमरे भैया का आवत बाटेन। ओ सारे पगलेटी के बियाह जे कैले रोए जिंदगी भे जान ले। देखा उनका पगलेटी ना कहा करा, हमार भाई हैं नोए। तब का कही, हाफ माइंड? फिर उल्टा बोले, कितनो सोचा था गुस्सा ना करी मगर। चला घरे जा, चला जा बाजार। काहे के बाजार जा? मिठाई लाओ 1 किलो। पेड़ा ले आई? पेड़ा ना, मिठाई ले आया बस। और उ ले ले, नमकीन ले ले, समोसा, ठंडा ले ले। हाँ। अरे ठंडा लाई ले, अब तू आए बा, तू एकर सब सेवा पानी कहि दे अपने वही नैहरे में कराए। नैहरो में उते ना बाटे ना, अम्मी इहे तो कहिन कहिन बिटिया हुई अपने खिया व्यवस्था कइला, ओकर बियाह तय होई जाए, हम कहे ठीक बा। हाँ, तो बिटिया फूल के गदगद होई गई। अब देखा हमार भाया बियाह उआह होई जाए दे ओकर। देखा, ई सब काम करब हम तब, जब एकर चरी बांध के मूड़े पे लई चलबू तब। हाँ, कौनो बात ना, कहा तो और काट ली हम। अरे यार, तू काटू लेबू, बान्हा हुए लग चला। चलिए बा, तू देखुआ आवत हाँ। चला आवा। अब बाजारे तो भेजत ही है, अब पैसवा कहाँ बा हमरे लगा? पैसवा हम रखे ही ना, चला दे देत ही। अच्छा, मतलब हमरे जेबी जौन हन बीचे पैसा सरकत रहन, तुहिन सरकाए बाटू। ज्यादा बोला जी, हारे गाड़े के बिना रखे रही थे, ठीक बा? अरे, ई हारे गाड़े बिना रखे बाटू तू? और का? कबे सारे ने की का करता है? कुछ ना जीजा, बोरिंग करता ही हम। बोरिंग करता है? हाँ। अरे बंद कर, दिमाग खराब है का तोहार? का भा? इस तरह बोरिंग होता है? हाँ, कल जात रहे ना जब सड़किया पर से, देखे दू जने ऐसे ऐसे करत रहे, हम कहे मऊ कह डाई। अरे यार, दिमाग हमार ना खराब करा, तू ठहरे मेहरारू भाई ना भाई, तो हम सारी पगलाई झार दे। का भा अब? का भा का? तोहार देखवार आवत हैं। हमार? अरे तो का घड़ियन खान ही आती है? का बा का? सुने देखवार आवत ना, खुश हो गए हमहू ना। अरे यार, अबे देखवार अउते यहाँ बियाह नाहीं तय भा भाई। अब के हो जाए ना तय, हम जानत ही। तोरे ही सहुरवा हो जाए तय। के आपे बिटिया जौन आ तोहरे साथे बियाहे? का भा? दांत फाड़त रहा था हरदम। दांत फाड़त रहे, अच्छा काम करते तब बिगड़ता, अगर खराब काम करते तो मार के भगा दे होते हैं। ये अच्छा काम करा जाता है। हाँ, देखा लाइट ना रहा तो अपने खिया कहाँ पानी आवत है। अरे तो यार, ऐसी कौन बोरिंग होए धुरमुसवा से? अरे तो जो ना वो ऐसे करत रहे ना, हो ऐसे, ऐसे। अच्छा बस करा, रहे देना, जमीनिया धंस जाए। और एक बात। हाँ। आ जब बोलाउब तो बढ़िया तैयार होई के आया, बता देते हैं। हम तैयार होई के आउब। ज्यादा हियाँ ना अभी। और उनके सबके सामने ज्यादा आइटी बाइटी जिन करा, बता देते हैं। जितना कहब उतना करे बस। ठीक है, तू परेशान ना हो। हाँ, और जाए के तैयारी बनाई ले, बता देते हैं। और ये दाढ़ी साढ़ी तनी बढ़िया से कई लिया यार, कम से कम अब की तय होई जाए। तोहरे घर से बार बार फोन आवत, जान ला हाई कमांड के फोन आवत। का हियाँ था? कुछ नहीं कहते जीजा, हमरो बियाह हो जाए अब की, हमरो दो ठो चुन्नू मुन्नू हो जाएंगे, एक ठो मेहरारू हो जाए। अत का पगलाऊ, केहू के चार मेहरारू होती? दिमाग खराब करे आबे, ताई ना भवा निपोरा दुनिया भरे गांठ है लागा। और जितना कही एक याद रख्या। ठीक है, जाई तैयार हो जाई। हाँ। हाँ सासू अम्मा, अरे तोहार बिटिया जौन जौन कहे व्यवस्था करे ही, अब का करी अब हम? अच्छा रखा, रखा। जय राम भैया। जय राम, जय राम। बैठे। और भैया रास्ता से आओ, हम कौनो दिक्कत? ना है यार, ये तो ये रास्ता बहुत खराब है यार। अब का बताई यार, जनता यहाँ आजकल के जमाना बहुत हो गया है खराब। हाँ। पानी बरसै लागत है, आदमी मेड़ बांध देत हैं यार। हाँ, पाँच छह कुकुर बैठे रहेन, एकदम दौड़ाए लेन सारेन। काटेन तो नाहीं? काटेन ना, भाग लेन। चला ठीक है, विशेष कौनो दिक्कत होबो न करे, हमरे हियाँ रास्तवा में ना हाँ। कीचा होइ गया है। उहे तो कहा थी, बहुत खराब रहा। और बतावा? सब ठीक है। तो पानी ओनी पीब्या कि का करब्या? अरे पी लेब, उतना दूर से पानी पी लेबे यार। अरे हम कहे ढेर देर से उन्हाए गिलास बैठा यार, ना पीवइया हुआ के जान। ओ भैया। हाँ भैया। तोहरे घर में मेज नाहीं ना का? काहे? अरे यार, बाल्टी में पानी दीन है पिए के। अरे यार, बाल्टी में ना दीने भैया, ई बाल्टिया ना हाँ। मंगवाए जलंधर से। अच्छा। टेबल रहा ना, हमका यार, हिम काम चला ली। पानी नहीं पिया फिर भाई? अरे पहले जौन काम से आई यार, उ काम होइ जाए, लड़के बुलाओ, देख ली हम। अच्छा। हाँ। ए लल्लन, लल्लन, तो और घर द्वार सब एकदम बढ़िया है? एकदम बढ़िया है। हमहू यार काम लगवाए रहे, जनते ही यार, पैसा है तो काम चलबई करे। कहो भैया। हाँ। हम लड़की देखे ना आई, लड़का देखे आई। अरे यार भैया, हमहू लड़के देखावत ही। का रे, मुँह खोल, मुँह खोल। ये कौन आदत कइके आए बाटू, तू सहूर लगाए बाटू? जब पिछली बार जीजा लड़की देखे गए रहे, देखा हुआ तो ऐसे ना रही ही। भैया देखा, लड़का में कौनो कमी नहीं है ना, इतना शौक श्रृंगार करत हन यार। अरे यार, जितना ये शौक श्रृंगार करत हन, इतना हमार सढ़ुआइन ना करत है। अरे तो यार, सब तो रिश्ता तय है ना यार। का तय है? अरे हमरे सढ़ुआइन ज्यादा नहीं मेकअप करके बहाए देई हैं। अरे तो यार, का दिक्कत रहे? मेकअप चाहे तुहार सढ़ुआइन करे, चाहे ये करिहें, बात बराबर। अरे यार, चला ठीक है, पाउडर लगाए हैं, ठीक है, लेकिन चूनी का करे बांधे हैं? भैया यार, अबे लड़का के मूड़न ना भा है। अरे, का मूड़न बियाहे बाद होए इनके? अरे यार, होइए, सब होइए, बियाहवा तय होइए, इनके मूड़न करवा देबे यार। ए यार, काजर ओजर ऐसे लगाए हैं जैसे कि मारे हुए मुक्का से। मुक्का वाली बात नहीं है यार। देखा, हाँ। काजर ऐसे लगौबे करत है। चला छोड़ा, अच्छा कितना पढ़े हैं? बताओ। दुई तक। यार, दुई तक पढ़े तो ऐसे कैसे बियाह होइए? अरे यार, काहे ना होए? सढ़ुआइन हमारे एमए करती है, दुई तक पढ़े हैं। अबे यार, देखा भैया, हाँ। तोहार सढ़ुआइनियो पहले दुई पढ़े होए, तबे तो एमए करती है। अरे, पढ़े तो आगे का ये पढ़त है अबे? अरे, पढ़ाई चलती है इनका। ए, कौन पढ़ाई चलती है बे? दुई में यहाँ पढ़ाई चलती है। अब के हम तीसरी में चला जाओ। अच्छा, ये बताओ, तोहार उम्र कितना है? भैया, 20 साल। 20 साल यार, उम्र अब बुढ़ाई दाए तक ये पढ़ते रही हैं। अरे नाहीं यार, बियाहवा होइ गया, पढ़ाई कर रही हैं। हमका लगा तुम्हें बियाह बरे तू पढ़ौते है इनका। अरे नाहीं यार, अरे तो दांत बंद कर, जितने तोको समझाए रहे, उतने निपोरा कर। इंग्लिश मीडियम पढ़ा था सरकारी में? जौनो खिचड़ी मिला दोपहर में। वहीं लाए हबा यार तू। कहो, भाई से तू शादी करता है? अरे यार भैया, देखा, पहले यार खिचड़ी न खाई है। देखा, इंग्लिश मीडियम होइ गया, सरकारी को नाहीं। हाँ। तब इंग्लिश पढ़ाई होत है यार। पढ़ाई ना यार, हमका नहीं लगत इनका बियाह होइए। का करती है, का करती है? कुछ ना है। पानी उनी पूछबू कि नहीं? दिमाग खराब करे है, पानी नहीं पिया हो क्या? पियावत है, का बिगड़त है? यार, हमको लगा इनके दिमाग का कम है। दिमाग भरपूर है भैया, दिमाग की बात छोड़ा। हाँ। खेत बारी बहुत है यार। अरे, तो हमका यार तोरे खेत बियाह करे गया, लड़किया सही होए के चाही कि? अरे, लड़कवा सही है, लड़का में कौनो वाइब नाई बा। वो तो देखत है। अरे यार, हट बे, अरे। का भाई? हैं? अपना तो कहे पानी पियावे का? ये पानी पियावे कहे दे, हियाँ धरा, उठाए पी लेंगे। अच्छा। हमरे भगवान हाथ दीन है, पी लेब। देखा कैसे छिपावत रहे, कहा कहाँ दिमाग बहुत है। अरे यार, दिमाग ना हो तो पानी न पियो, क्यों तो का से का यार? आज पानी हियाँ निकाल रखा चाहिए, मुँह में लाग देता पानी है। देखा भैया, रिश्ता एकदम पक्का समझबे कि कच्चा? हमका हाँ नाहीं बताओ भाई, जानता कि नाहीं? हाँ नाहीं का बताई, रुका तो। चल दे भैया घरे, जैसे होए बतउबे हम। अरे यार, हम सोचे रहे यार, तत्काल यार क्लियर होइ गया, ज्यादा सही रहन। अब तत्काल ना यार, घरे हमहू जाब, सब देखाउब, फोटो अक्खी का खींच लियन के। खींच ला भैया। सब देखाई देब ना। बिल्कुल। चलते हैं भैया। चला, लेकिन यार हमका देखा, बताए दे एक दो दिन में। ठीक है। हाँ। जय राम। जय राम भैया। चलते, जैसे होए बतावा जी, हाँ? बिल्कुल। का जीजा, अब हमरे बियाह होई ना? हाँ, बियाह होई। हाँ? हाँ, बियाह होई? हाँ? ई का करत बाटा तू? का करत ही का? इनका ससुर के नाती को, हाँ, मरे कंटाप के मनई बना दे। देखा इनका भेषभूषा। का भैया, ई कौन सकलिया तू बनाए बाटे, कैसे न? कुछ ना, देखवारी करावे आ रहे, और का? चश्मा उठा पहले। तनिक आराम से बोले, हमका डरवाए देत बाटे। वैसा सहूर ही बा, एहतरा बियाह हुआ ना होए, बता दू अपने अम्मा से। तो तनिक तोका समझाए देक रहा। का समझा दी? देखत तो वहाँ इनके भेषभूषा। भैया, तनिक कोट पैंट पहन ले होते, ई का पहन के तू चला आया है? कोई ना जीजा, कहन कि जौन जा बढ़िया से तैयार होइके आवा। कहवा जब पिछली बार लड़की देखे गए रहे तो उहे तो ऐसे तैयार होइके आ रही ही। तो लड़की नहीं, हाँ, छटुली, वहाँ मारब ना। अच्छा, चला जाए द्या। का कहिस लड़को वाले? का कहे, आ कहन जात है, देखब जौन है, जैसे है बताओ। लड़का वाले तो अपने सबके वही, वो लड़की वाले रहेंगे। एकर दिमाग काम करता है, हैं? दिमाग काम करता है भाई कहीं? अबे ना डांट नहीं पड़त रहू। एने बिगड़ेन का? हाँ, मारबो बहन। काहे मारे हा? काहे मारे है, इनका समझा लिया। ना हमरे खिया रहा, ना अपने खिया जाओ, यहाँ पर देखवारी करावे। तोका हमका बोला लेक रहा ना। का बोला ली? हम इनका बताए फिर। बोलाए तो वही का कह लेत जा। कौनो बात ना, चल भाई, ये दूसर अइहैं देखे। दूसर अइहैं, इतना हमरे बाढ़ है यार, चली हम जौन आप पानी पिए के लायक दी, बैठे के व्यवस्था करी। डीजल लालीपॉपवा खत्म हो गया। अरे लालीपॉपवा भाई, मारे मुँह ना हो गया लालीपॉप, चला जा चुप मारे अंदर। चला मुँह धोआ, का जनी कैसे शकल बनाए ले रहत है।